भैया रे नमस्ते। भैया रे नमस्ते। प्रणाम, हर हर महादेव। बैगन। प्रणाम, हर हर महादेव। हम प्रतापगढ़िया मोटू, यूपी 72। हम प्रतापगढ़िया मोटू, उत्तर 72। उत्तर 72 ना, यूपी 72। उत्तर 72 ना, यूपी। भैया रे, हमरे न्यू ब्लॉग में आप सबके एक बार फिर से स्वागत है। भैया रे, हमरे न्यू ब्लॉग, हमरे न्यू वीडियो में एक बार जरूर स्वागत है। बैगन। और ये वीडियो होए वाला खास। और ये वीडियो होए खास। अगर आप सब वीडियो अच्छा लागे, चैनल सब्सक्राइब करिए, वीडियो लाइक करिए, कमेंट करिए एक बोरा भर के। अगर आपको वीडियो अच्छा लगे, एक लाइक करिए, कमेंट करिए एक बार भर के। तो भैया रे, शूटिंग होए वाला बा ड्रोन चोर वाला। शूटिंग होला बा ड्रोन चोर वाला। ये है कैमरा, एन कैमरामैन। ये है मोटू भाई। बैगन। तो गाइस, गाइस, अभी शूटिंग दिखाएंगे पीछे वाले अभी शूटिंग दिखाएंगे आगे वाले कैमरा से। पीछे वाले कैमरा। आगे वाले कैमरा से। पीछे वाले। आगे वाले। बैगन। पीछे वाले। आगे वाले। पीछे वाले। चुप। अब बोल। बैगन। आतंक का दूसरा नाम बाबू भाई। हाँ यार, चोर बहुत मार बाटे यार। कहाँ आ गए? हाँ? बाभनपुर में? क्या बात करते हैं? पकड़ना नहीं क्या? क्या बात करते हैं? हाथापाई हो रहा है यार। बैगन। अरे राजू भाई, देखा जाए थोड़ा यार, बच रहा जाए भाई, का बताई आज के कहूँ भरोसा बा ना, सार कौनो चोर हिल जाए, कुछ पता बा ना। काल जात ही रोड के बना, चार चक्का लाल सारे, आए दुई दे गाड़ी के रोके, फिर चालू कर, रोके, फिर चालू करे। तुरंत जैसे बत्ती मारे, सारे स्टार्ट करे, बत्ती मार देर नहीं हुआ, सारे पहुँचे, हाँ, मोड़ पहुँच गए। बैगन। दोस्त। 10 रुपया भाई, कहते ठीक है वो? हाँ, ठीक, ठीक। ऐसा इसका हमारे भाई। बैगन। काहे? अरे, इतना चोर ही है। हाँ? हाँ? हाँ। अरे, इतना चोर रोज आवे जाता है भैया। सीन लगी है भैया, यहाँ से कैमरा लगा है, वहीं सीन करते हैं। बैगन। वही तकिया है। मोटू साला पागल। हेलो, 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 हेलो। अरे, इतना चोर आवत जाता है ना, जो दवाई छिड़क गई है, हम मर मुराई जाबे, हम भाई यहाँ रहब हम ना, अपने नैहरे जाब बस। हम चले जाबे छोड़ा। हम कहा त है, घर हमारे का? हाँ? हम कुछ ना जाए, लेकिन हम यहाँ ना रह पाउब। हम आज नैहरे चली जाबे, सबसे बढ़िया रहे। हम तो बाटी। बैगन। अरे तू अकेला है भैया, हमारे वहाँ बहुत जने हैं, हमार भाई है। कहाँ पे भैया हूँ? बाबू। तोरे कुआं ड्रोन दिखा रहा है। हाँ, दिखा रहा है, कितने दिखा रहा है? वो पूरा मारी है का? अरे भाई, कुछ जिन कहा। जब देखे बाटी, हाँ? तब से हमार एकदम हक्की बक्की गोल है। आय? का रात में यही समझ लो, 12 ड्रोन। बैगन। 12 ड्रोन। हमारे छते के ऊपर टहल रहा, 12 ठे। 12 ठे यार। अरे 12 ठे भाई, 12 जवन होत 12, 10, 11, 12। हमरे ऊपर नहीं, हमरे छते के ऊपर टहरत रहा। हाँ। हाँ? अरे गउँवा वाले सब सोवत रहे, लागत बाटे। आय? एक बात बताई भैया, आय? हमार एकदम हक्की बक्की गोल लाई, यही समझ ला। बैगन। की करेंगे, उठा रहे राती में। अरे राधे, तू तो यार ड्रोन में डरा जाएगा। अरे भाई, कुछ जिन कहा चारा हो रही है, सार मर्रात रहा है। घुर, घुर, घुर कइके। हमार एकदम डर, हमारी कान फटी पड़ी रही है। का तई? हाँ? जैसे मान ला, आय? चोरवा आए का दिन। बैगन। न? तेरा जागत रहा भाई, जा तोरे को बताई गया। अरे यार, तो का बताई, जे सुने बाटी ने। हाँ? हाँ, जगत ये दिन सो जाए थी, रात पूरत जाई करे थे। हाँ भाई, अगर तू बुलाउबे, तो हम जागत रहा भाई। बैगन। अगर हम जग बुलाउबे, तू जागत रहा भाई। हम सरस में जागत रही थे। काहे से कि अगर तू हमरे कामे अउबे, तो हम तोरे कामे अउबे। कहाँ जात हो भौजी? ए भैया, हम जाते तो नैहरे, हमरे बस के नहीं रहा। अरे भैया, नैहरे हो। हाँ? काज नहीं काज सुन ले, चोर आओगे तो हमका नैहरे पहुँचे, नैहरे पहुँचा गया। नैहरे चोरी नहीं होता क्या? अरे, वो हमरे कहा पीछे ढेर आदमी है। ढेर आदमी कामे ना, ये जौन होए के होबे करे। भौजी हो, आय? हम तो कहा थे कतौ जिन जा। बैगन। ई ड्रोन चोर इतना निकरा है, इतना निकरा है ना, अपन घर दुआर छोड़ कतौ जिन जा। अपने मनसेधू देखा, अपन घर दुआर देखा, और अपने देवर देखा। ए भैया, उन्हीं की वजह से हम भाग के जाता ही अपने नैहर, जानता है। अरे नैहरे जात हूँ, रास्ता में माल मिल गयन, कौनो दवाई सवाई सुहाई देन, जवन सामान लेन, राबू कुल लाई नहीं। आय? का मतलब निकरे? कुछ ना होए, तू ले चला, हमको छोड़ा बस। मतलब हमका कुछ हो जो चले। बैगन। कुछ ना हो, चला बता दे, चला। ए भैया। तू जाके रहो ना, हाँ, हमरे बस नहीं है, चलो। हमका छोड़। भाई, एक हाथ मारब ना। हमका अब तुम अपन जिन करा कर। हमका छोड़ जिन जाए भाई, ये तोरे गोड़े गिरता ही है। हाँ? हम कहाँ जाब भाई, घर दुआर बनवाए बाटी, अपन घर दुआर रखाओ, किनका जाब हम, इनके नहीं जा भाई। नहीं, नहीं, भौजी का तो जिन जा, चो मार के अपने घर में। जाओ, जाए, बड़ चमार के ही है। नहीं, हम जाबे। तू भी ताला मार देना घर में। अब वही रहबो करू तू। हाँ, ठीक है। कहो ना वो फिर। बैगन। ऐसे कैसे ना हो गए? हाँ। हम चलते भैया। जैसे बुलाओ, तुरंत जागत रहा, चला आया। हाँ, ठीक है, जागत रहा, ये बताए, सब बताए दिया, जागत होगत रहा करेंगे, सब सोवत जब देखा तब फोन लगाओ, जो फोन उठाए सुबेर होए, यार आ गया, फोन लगाए होता, तुरंत सब फोन उठाए, हमार फोन नहीं रहा था, जब फोन लगाए के बाद जो फोन ना उठता है। हाँ? ये खराब है यार, इनका सब। एक काम करा। Guys, welcome to my new छोटा ब्लॉग। भैया रे, बड़ी दूर से आए हैं ना। अबे साले। भैया रे, चैनल का हुआ है आप सब? अब बोल। शिव शंकर कॉमेडी 45। भैया रे, सपोर्ट करा। भैया रे, भैया सपोर्ट करा, शिव शंकर कॉमेडी बैगन। 45। अबे कौन है बे तू? बहुत बहुत धन्यवाद। भैया रे, मिल के बड़ा अच्छा लाग। हाँ? भैया रे, हेरत हेरत आयन, घरे हमसे ना रहे, शूटिंग करत रहे बागी में। भैया रे, मिलेन, बड़ा अच्छा लगा। बैगन। बधाई के पात्र हैं सब। भैया रे, दिल से एकदम धन्यवाद। भैया रे, जहाँ रहें, स्वस्थ रहें, मस्त रहें, अपने मस्ती में मस्त रहें, आला बस्ती में। हाँ? सब केउ जाओ, बैगन। जाप से। तो गाइज, सब चैनल सब्सक्राइब करा, हमरा करा साथे साथे। भैया रे, हमारे युवा नेता। वाह, क्या मुस्कुराहट है। पंचवर्ती प्रधान बनवा। हाँ? ये बीडीसी लड़वाइया है ना। तो क्या नाचों मैं? गाइज, गोधन लड़वाइया है बीडीसी। एकर चड्डी फटी बैठा है भाई, ये तब बीडीसी प्रधानी लड़ता है ना। जीते के बाद पहले चड्डी खरीदी।